भूजी जाए। ए नहीं तो फू फू करे करे जीव अघा गा, जलतै नहीं। इतना फूंका, इतना फूंका, केला के फेफड़ा बाहर निकल के आ जइहैं करेजवा ते, लेकिन ये चूल्ह न जला। छाकी गा है या घर मा जीव। फूंके फूंके दिमाग खराब है, और ये सास कमोरी नहीं समझे आवत आए। या निहाय कि गैस भरुआ ले, अहाँ दाई पैसा बचई, पैसा धरी बचाए बचाए, गैस थोड़ी भरुआई। महूँ बैठी हूँ, ए नहीं तो का करूँ, सब ठंडे परे हैं, लकड़ी कंडा जलतै नहीं। जाड़े के टाइम में वैसो नहीं बरत, वैसो कितना करी ले, ये सास कमोरी वैसो खुशी नहीं होती है कबहूँ। एक दिन एखा जो मोटका का बैठारा जाए आगी के लगे, तो समझे आवे एखा। कहे ते बैठे बैठे फरमाइश बस करत ही। बैठी हूँ महूँ। का करूँ, ये सास मोर पूछे आई तो कह देउँ, नहीं बनावा ना है। अउ धरे पैसा बचाए बचाए, सिलेंडर नहीं भरुवाए पावत है। अउ कहूँ लगावे क हुई, अपनी बिटियन का देख हुई, तो बटोरी बटोरी दे दे, फिर न कही पैसा के बात कि हाँ न द्या, न द्या। सिलेंडर भर भरुआवे में क्या जीव निकरत है। अउ अपने मनई का का कहूँ, महतारी के पीछे पीछे घूमत रहत है, मोह सुनते नहीं। इतना कहूँ कि भरुआ द्या सिलेंडर, भरुआ द्या, मोखा बहुत दिक्कत होत ही, चूल नहीं बरत आए, पर ये मनई नहीं सुनत आए। ये मनई का तो लागत है मुँह टोरी देउ में मिली जाए मोखा अकेले में। आई अच्छा कहे है, न ढंग क्या, न दुआर क्या, न कोनो लक्षणन क्या। महतारी पूत बैठे बैठे त दुनिया भर के फरमाइश करिहें, या बना ला, वा बना ला, हई बना ला, हुई बना ला। आवें दा बुढ़ंचा का, बतइबे का खाती मेर मेर के आई। बैठे बैठे बताइत है हम इनका, आज छकी गइन। जितने न बोले उतने बुढ़िया बेवकूफ बनाए रहती, एकदम बेवकूफ है समझे। 10 मेर की चीजें बनवाई, पर ये ना ध्यान दे कि मैं कैसे बनावत हूँ, कितनी दिक्कत सहत हूँ। गैस का नहीं ध्यान रहत बुढ़िया का, और आगे ते आगे खाए के चीजें, आगे ते आगे, कहूँ कुछ बनवाई, कहूँ कुछ बनवाई, रोज पकवान चाहिए मोटका का। यही के मारे खाए खाए फूली गए। अब मैं खाना बनाए बनाए करिया गई हूँ ये घर में आके, अपने घर ते गोर नार आई रहूँ। सूरत खराब होई गया आके घर में, हरान के बीच में रह के, जानवरन के। आवा, चली आवा, बताइत है तुमका। अरे हलवाई के बिटिया, का करत हिया? बताओ, आराम ते फैली बैठी। पूरा दिन बैठे बैठे खटिया टोरत ही, लेकिन काम धाम नहीं हुआ थे। अब हमरे मइके वाले कहे के कुछ जरूरत नहीं है, नहीं यार फुकनी फेंक के मरिबे तुम्हारे आज हम। अरे दहिजारिन, तू मोखा मरिया। ज्यादा बतानी ना, तो ये चूल्हे में तो मूड़ दई मरिबे। आओ चली आओ, यही में झोंकी दई तुमका, आओ चली आओ। आज तो सारो बेइज्जती हुई गई। अरे दैया रे, अरे राम रे। अरे दहिजारिन, तू मोखा फुकिया, बताओ, तू मोखा फुकिया? हाँ, आओ, चली आओ, चली आओ तुम, आओ। आज तो बड़ा गड़बड़ हुई रहा है, महाभारत हुई जाई लागत है घर में सुबेरे सुबेरे। अरे जिज्जी, काहे अम्मा के मुँहे लगती है? छुपा जा, तुम वहीं छुपा जा। अम्मा के मुँहे न लागा, पानी पी पी गरियइहैं तुम्हरे मइके वालेन का। तुम दुइ ठई कहिया, चार ठई सुनइहैं, मइके वालेन का अलग ते गरियइहैं। न मुँहे लागा जिज्जी, सुना, आज तू मोखा शांत न कराओ। ये बुढ़िया ते कह दे शांत हुई जाए, मैं बहुत शांत रह लीनो, छकी गई मैं। पानी सर ते ऊपर हुई गए आज। आज जई हमरे लगे आई तो हम चैले फेंक के मारब, यही समझ लें। बहुत सुनत सहत हुई गा। अरे दहिजारिन, तू ऐसे का कहती? कमी तुम्हरे लड़िकवे में है, तुमका खोपड़िन में चढ़ाए हैं। नहीं तुम तो याको शब्द न निकरती हो। आवें दे तोरे मइके ते फोन, आवें दे। बतावत ही हूँ मैं, सदी जा तू। बहुत मुँह चले लागे, सदी जा, सदी जा तुम। आवें दे, लड़िकवा का आवें दे, तोरे मइके ते फोन आवें दे। सबका मैं इकट्ठा करत ही हूँ। आ तोर हिम्मत कैसे हुई गे? मोखा चैला ते मारी, सदी जा तू, सदी जा। अरे अम्मा, तुम वहीं छुपा जा, काहे भड़कती हवन ने? ले अच्छा, तू छोटकी वा, सब्जी लाई हो, देखा बनाओ तू, बढ़िया चटकार बनाए सो। बस खाही में आगे है बुढ़िया, बस खाही के चीजें ढूंढा करत ही, का मिल जाए, का खा लेउँ। बनावे का कबहूँ नहीं फाल फाटत है। चटकार खाई बिचारी। खाए चटकार, मोखा बनवही का नहीं। लीलही में परेशान रहत ही। रात के अबे लील के परी रहे, अभी भूखा आगे सुबेर भा। अरे अम्मा, अबे शाम के तो मुर्गा बना के खावत हो, और लफी मछली बनवावे लाग्यो। रात वाला का जाने निकारो कि न निकारो, और लफी खाए लाग्यो। ठूसम ठूस मचाए हवा अम्मा। खवक्कड़ है एक नंबर के, ठूसम ठूस मचाई न का। हाँ, तू यह तो देखा करत ही मैं कितना खायो, कितना ना खायो, वही के ताड़े रहत हिया। नजर लगाए हवा सब जने, यही के मैं आधा हुई गया शरीर सुखा के। अब बताओ, धरी इतनी मोटी और कहती कि मैं सुखा के आधी रह गई हूँ, तो कितनी पूरी हुई जाती। मैं अपने मनई के कमाई खाती हूँ, अपने लड़िकन के कमाई खाती हूँ, तुम्हरे महतारी बापन के नहीं खाती हूँ, तो नजर लगाए परी है मोरे खाए मा। चाहे जितना खाई, चाहे जितना ना खाई, तुम ते का मतलब है? नजरें लगाए परी रहती है, नजरें लगाए परी रहती है, एक में हमारा पेट खराब रहत है। अच्छा, ये सास कमोरी या नहीं ऊध है कि जब खाए रही, खाए रही तो पची ना तो हगही तो भागी। पेट खराब रहत है, और का खराब रही, पेट ना खराब रही तो ठूसम ठूस मचाए परी। हमार नजर लागत ही ना तो आई नजर लगौती, नहीं नजर लगौती कि ऊपर टपक जाती। ले, एका जल्दी बनाओ, तैयार करो, 1 घंटा के अंदर है। कौनो बहाना बहुना टाए फिस टू कुछ न चाहिए। अम्मा, ये न बनाइयो कुछ, सब्जी रोटी बन गए, जेका खाए कोई खाए, ना खाए कोई ना खाए। ज्यादा ना उड़ू, ज्यादा ना उड़ू, जौन कहा तौन सुनू। अरे अम्मा, हो अच्छा बना देबे, तुम चुप रहा, शांत रहा। हाँ अम्मा, बना देबे, ठीक है। तुमका पानी गरमा दे का, नहा लिया? नहावा धोई कोनो जरूरी नहीं है, खाना बनावा जल्दी फटाफट। हाँ, नहाई थोड़ी, बस ठूसम मचाई। खाना टाइम से चाहिए, वैसे गंधाए चाहे। तू का बड़बड़ात है? जाने कब ते सुनत ही हूँ मैं कि कुछ बुरुर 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 लाग गया। का बोलना चाहती है, बोलू। अरे मैं का कहती हूँ, कुछ नहीं कहती हूँ। नहा चाहे ना नहा, पूजा जाए, ए नहीं तो का करें का मोखा। जब कोनो दूसर कही कि गंधाती हवा तब समझे आई। रोज वह धोती पहिने घूमती, रोज वह धोती पहिने घूमती, न नहाए का, न धोवे का, गंधाए फैलावे का। जिज्जी, मसाला बाँटि द्या का, मैं धो के ले आऊँ, तो फिर बना दीन जाए। तू कहत ही तो ठीक है, बाँटि द्या, नहीं मैं उसे तो ना बनौती हूँ। अरे होई जिज्जी, चला। ये बुढ़ंचो न टरकी इधर थे, जाई थे मसाला बाँटि लो, नहीं क्या मुँह देख देख हमका उ जरन छूटी, टर टर वहीं फिर शुरू हुई जाई। चला जिज्जी, बाँटि लिया, महूँ धो लेव चले। हाँ, चलो। देखियो, सुने के पड़ी ना मुँह बात। ए, नहीं तो। जौन चाहिए, वह हुई है घर मा। ये जो सोचा कि इनके चली, तो इनके न चली। मोरे रहते।